रुका, देखी केउ तो बा नाई। केउ दिखात नाई बाबा। हे करेजा। हाँ। ई बतावा, अगर गाड़ी ओड़ी रास्ता में न मिले तो काउ करबै? का बताई तब? एक काम करू ना, रोडवा रोडवा जल्दी जल्दी चल जाए, नाहीं तो पकड़ उठब, ठीक बा? चला। आप ही ने बना। अब तो गाँव से बहरे आइ गए, अब कौनो दिक्कत बा नाई। हम थक गए हैं। तो चला, गाड़ी ओड़ी बैठाइब न हेरी करेजा। हम ना चल पइबा, हमका अपने कंधा पे बैठाओ। कान्हे तोहे बैठाई, अब्बई केउ देख ले काउ कहे। हम ना चल पाएब लेकिन। चला घरे, तू कहबू कान्हे बैठाइब, चाहे मुड़वा तोहे बैठाइब, लेकिन ये चला, अब्बई केउ देखे काउ कहे, कहे सार छिनरा है एकदम। ठीक बा, आओ चला। हाँ। ई देखत बाटू करेजा, ई हमार पूरा गाँव इतना बड़ा बाटै। हाँ, यही गाँव में तोहे रहे के बा। लेकिन एक बात है, केहू के लाइन वाइन जिन मारू। हाँ, तू हमार करेजा हऊ, हमार करेजा रहबू, ठीक बा? देखा वहाँ देखात बाटे हमार बंजरिया खेत, देखा ना? का चिरगना? का काका? कहाँ से लौटा है? ऐसे कतौ से आवत बाटी, का करबा? ए, अपने मौसी के लिए का आवत है का? ए का काका, नवन जिन बोला, काका हा, काका के नाई रहा। बताओ, बताओ, की है? का करबा? अरे ससुर, बताइ देबा का, कुछ घट गया का? घट गया, चल रे। सुनत बाटू हो? कहाँ बाटू? का? हम किहे जात रहे बजारे, कुछ चाही होही? चाहत तो रहा है। बताओ तो, लिहे आई कुछ चाही तो। जा अपने मन से ले आया, का हम बताई? अरे तबो त बतइबू का चाही? सब्जी उब्जी कुल खतम बाय, सब्जी ले आया अपन। मान ल सब्जी लिहे आई, तोहे कुछ पहिने उहिने के चाही? चूड़ी ना आवा, देखा थोड़े पहिने है चूड़ी। चला चूड़ी लिहे आवत है और? और समोसा लिहे। ओहो, चला समोसा लिहे आवत है और गटे उटे में के चाही कानों में के बात? नहीं, कुल बाय। हाँ, कुल बा? हाँ। चला ठीक बाटे, हम जात बाटी, खाना उना खाए लू ना। बाटे मजबूरी यही। ए चिरगना, चिरगना, के बा हो घरे में? चिरगना कहाँ बाटे? गहन बजारे। घरे केउ ना आइबे? नाही, केउ ना बाय। अच्छा। कुछ काम रहा का? हाँ। कौन काम रहा? काम तो रहा, मिल जाए का? का मिले? एक सामान चाहत रहा। कौन सामान? कुदार। अब ऐसे बतावे चाही ना, कुदार चाही। हाँ। रुका, लावत है। ला कुदरिया। ई का करत है या? अरे कुदरिये पकड़त है। कुदार पकड़त, हमार हथवा पकड़त है या। बात नहीं। जाई तब? हाँ, जा। अरे हम कहे अगर जैसे कौनो जरूरत रहे, हाँ। बुला लेवा करा। चला ठीक बा। हाँ? ठीक। सुनत हऊ हो? कहाँ बाटू? का? हे ला सामान पकड़ा। समोसवा लाए है हमार? हाँ, हिम कुल बा। हम ई कहे, हाँ? केस ककवा आए रहा? कुदार मांगे आए रहे। अच्छा, कुदार मांगे। चला ठीक, कोनो बात ना है। केस तू पूछत है यार? अरे वैसे ही पूछत बाटी। अच्छा। हम ई कहे, हम जात बाटी खेते में, देखी ली लिलगाय उलगाय त नाहीं पड़ब खेतवा में। हाँ, तू जा। पानी उनी पी ले तब जा। नहीं, पानी उनी पियब ना, नाश्ता उस्ता करे हुई, समोसा वमोसा खाए है। हाँ। ठीक बा, हम जात बाटी। हाँ। ए चिरगना। है ना काका? चला अच्छी बात बा। हला अपन है कुदरिये ला। हाँ। हाँ। अरे हम कहे कि और सब बढ़िया बा? हाँ, सब बढ़िया बा, आपन बतावे। अच्छा। अरे कुछ खाए वाए के मन कहत है? कुछ लाए है का? हाँ, तो कभी दे देखा पेप्सी लाई। अरे हमका तो बहुत निक लागत है पेप्सी। सही में? लाए है? हाँ। दे दा। ला, ला, ला। ला, ला, ला। अरे वाह। अरे खाउला। हमरे तैं चार चार ठो लेके आया तो बहुत निक्के है यार। अरे तो कहबू ना? हाँ। तो कब समोसा लाई, चाउमीन लाई, चाट लाई, अच्छा। बर्गर लाई। ठीक बा। और कहबू ना, आमलेट और ले आई। अच्छा। हाँ। ठीक बा तब। और कौनो काम रहे? बताऊ। ठीक बा। हाँ, तब जाई है। जा का। ए काका। हाँ? मोबाइल लिए है? हाँ? तब एक ठो फोन लगा देता। अरे, एक का, चार ठे लगाई, तू कहा तो। बताओ नंबर बा। 87। 87। 56। 56। 28। 28। 18। 18। 0। 0। बस। ला, बतला। घंटी जात बा। हेलो। हाँ अम्मी, नमस्ते। अउ ठीक हऊ? का करत हऊ? अच्छा, खाना उना खाऊ? चला ठीक बा। ये काका, अरे हमरे के मोबाइलिया से फोनवा लगाए हैं। चला ठीक बा, तब रखत है अम्मा। ठीक है, नमस्ते अम्मा। काका, ला मोबाइलिया। ठीक बा। अरे, अब जब बतलाए के रहे ना, धीरे से इशारा कर देबा करा, हम चला आवा। ए, ई ककवा फिर का करे आई रहा? कुदार दे आ रहे हैं। कुदार और पेप्सिया कहाँ पाऊ है? काका लेके आ रहे हैं मेरे टाइम। अरे, ई सरवा छिनरा नंबर 1 है क्या आई? तोका लइ जाई, लइ जाई, सार पेप्सी दे बाटे, घरे ना आई है भाई। हमका ना पता रहा। अरे सारे काव बताई, एक काम कर, तू जा अंदर जा। एका सारे ककवा का आवे तब बताई, हम घरे दुआरे ना आई है। ये सरऊ पेप्सी पियावत हन हमरे मेहरारू के। आवा सरऊ, तब तोहे बताई। मिला। हवलदार। हाँ सर। मोबाइल में जरा देखो, लोकेशन कहाँ बता रहा है। एक मिनट सर, एक मिनट, एक मिनट। सर, यहाँ से 10 मीटर आगे दिखा रहा है लोकेशन। ठीक है, चलिए। हाँ, चलिए। अरे रुकिए सर, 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 एक मिनट, एक मिनट। बस, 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 बस। बस यहीं पे दो कदम आगे पीछे है सर लोकेशन। सच में? हाँ, देखिए, देखिए। बस, इधर ही लोकेशन बता रहा है सर। दुलही रहे बीमार, निरहुआ सटल रहे, मंगल चाहे सोमार जाके डटल रहे। ला, खा। उठ, उठ, उठ। सर, सर, एक मिनट, जरा इसके पिछवाड़ा घुमाओ। मारो पहले, हवलदार मारो। ए, इसको उठाओ, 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 सर, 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 उठाइए। ये बताओ, तुमको दिहाड़ी किस लिए दिया जाता है सरकार की तरफ से? मारने के लिए। तो मारो ना साले। अरे साहब, अरे दुहाई साहब, का बात में काहे मार जा रहा था मैं तू? अबे साला, तू पूछता है क्या बात है? अबे साले, तूने लौंडिया भगाया है ना? हाँ, तुम्हारे मोबाइल नंबर से थाना पे एफआईआर हुआ है, ठीक है? अरे साहब, के करे से? वो बस साला पूछ रहा है कौन किया है साला। अरे लड़की घर वाले किए हैं, तुमको पता नहीं है साले? हे साहब, एक बात बताई। का? साहब, हम ऐसे कौनो कांड ना करे। हमरे गउँवा में ना एक लवंडा ना एक लड़की लेके आए बे, अब वही लड़की से हम बात करवाए रहे, बस और कुछ नहीं। अबे साले, इतना लाठी मारा, तेरा पिछवाड़ा सूज गया साले, पहले नहीं बोलना चाहिए तुम्हें? अरे साहेब, बोले के मौकवा न दिया, चाम के बहाई देत बाटा, हैरान गधा, एस कहाँ से बताई? ये बताओ, उसका क्या नाम है? केकर साहेब? अरे, जो लौंडी लेकर आया है। अरे साहेब, ओकर नाम चिरगना है सार, बहुत फराड बाटे। ओकरे चक्कर मार तुसे मैं चाप के मुआई दिया। अरे, अरे साहेब, हम जात ही हरदी पिया। अबे, कहाँ जा रहा है? चिरगना घर कहाँ पे है? अरे साहेब, वही अगवा वाला बाटे, जौन वही देखा करकटवा लाग दिखात वही है। अच्छा, वो है? हाँ साहेब। अच्छा ठीक है, लेकिन कोई भी बात होगी तुम्हें मैं पूछूंगा तो बताना, ठीक है? ठीक है। हम लोग चल रहे हैं उसके घर। जा साहेब। चलो सर। चलो। एक ठो बात कही? कहा। गुस्सा बनाए? अरे हम का करे गुस्सा भाई? तोहई भगा ले ये जौन मांगत हऊ, जौन खियावत है, पियावत है, तोरे ऊपर कबो गुस्सा है? नाही गुस्सा। अब कहा, जौन कहा खुल कहा ना। आज सबेरे से काका ना दिखात है। काका केस पूछत बाटू? अरे लावत रहे ना, बर्फ उर्फ खात रही। अरे उ सार नंबर 1 के छिनरा है के गाँव कुल मेहरारू पटाए बाटा है। और का? तू ओकरे चक्कर में काहे पड़ गया हो? वैसे पूछत रहे ना। उ सार दुआरे आ गया, ओका मार भगाए दू। साहब, हे साहब, हम कौन गलती करे है? कौन गलती किए हो? ये बताओ, तुम्हारा ही नाम चिरगना है? हाँ साहब, हमरे नाम है। लड़की भगा के लाए हो तुम ना? हे साहब, हम लड़की उड़की भगाए ना आए है। ताली मार मारिए। हे साहब, का मारत है? ए साहब, दो चार और दो ना यार। हवलदार, अरे साहब। लगाओ। आई, आई, अरे साहब, अरे साहब, अरे, अरे, साला, अरे साहब, अरे साहब कर रहा है साला, लौंडिया भगाते हुए बड़े मजा आए तुम्हें। ए साहब, हम लौंडी उंडी भगाए ना आए है। तो कंप्लेन तुम्हारे नाम आया है। हमरे नाम केहू और होए। अरे मर मार रे। चुप साले, इधर आओ तुम। ये बताओ, तुमको ये भगा के लाया है? हाँ साहब। नहीं साहब, ये हमका भगा के ले आए रहीन। नहीं साहब, ये आए रहे हैं, हम अब बियाह के लिए है। साले। अरे सर। हाँ। ये तो कह रहा साला ये भगाई है। समझ में नहीं आ रहा मेरे को। अरे तुम्हें क्या समझ में आएगी, रड़ुआ हो ना तुम। बात तो सही कह रहे हो तुम। एक काम करो, इसको पकड़ो, ले चलो थाने पर पहले। ए साहब, माई बाप मेरे हाथ जोड़त हई, हमका जिन लई जा। चलो, चलो। अरे, अब चाहे मारा चाहे गरियावा, हम रहबे नहीं घरे और नहीं साथे रहब। हम कहीं जाब ना। चलो ठीक है, चलो इसको थाने पर ले चलो, इसका सेवा पानी वहीं पर होगा सब। चलो, पकड़ो, ले चलो यार, हवलदार, चलो। साहब, हमका छोड़ दे। चलो।